पकौड़ी बनावे खातिर। अब पकौड़ी बनावे जब चलली है, तो देखली धनियवे ही ना बा एको पाती। का करी, कैसे बनाई, बिना धनिया का पकौड़ी ना बने। अब का करी, चलत ही वो अम्मा से मांग लेती उनके घर से, दे दिए दू पतई, तब बन जाई हमार पकौड़ी। हे गुड्डू का मम्मी, ए गुड्डू भैया के मम्मी, तनी निकल तू अम्मा। का भै, का बतिया है, बतैबू? हे अम्मा, हमरे उनकर पकौड़ी खाए के मन करत रहा। हाँ। तो चलली है बनावे, तो धनिया ना रहल है। अच्छा। तो हम कहलिए चलत ही अम्मा से दू पाती मांग लेत ही, हमरे आई बजरवा से तो दे देबई। चला ठीक है, तू जाई लेत आई। हाँ अम्मा, दुइये पाती धनिया ले ले, तो पकौड़िया बना देती, उ खाए लेता, उनके जीभी का पानी बढ़ जा। ठीक है, जाते हैं। हाँ, तनकी लेहे आवा अम्मा त। घरा नीके बनाए हैं। अरे राम रे राम, इतनी टच वाली मोबाइल नीक के बा। हम अपने नदिया गाड़ा के कहे रहे कि हमके टच वाली मोबाइल दिवा दा, ना दिवान। इनके घर में कितना नीक के मोबाइल बा। चलत ये अबही के रख लेती, यही से अपन काम चलाई, रील उल बनाई चुरा चुरा के। हाँ, रख ले, लागत है। आउ तू अम्मा, हे अम्मा, धनिया सुखाइ गइल का? लागत होनहु का खतम हो गइल है का? बैठी अइबै करिहन। देखात उखात त ना। हे अम्मा! धनिया ना आइब हमरे। का भल अम्मा? धनिया ना आइब, जा। धनिया ना आइब तोहरे? हे अम्मा, अब जाए के होई लागत हमका खेते। त खेते जाए के ले ले ना, घरे में का धनिया फरत है? ठीक बा अम्मा, हम जात हई, तब खेते जात हई। अब चला लियाइब एक मुट्ठा तोहू के दे देबै। ठीक है, ठीक है। है ना? जात हई। अरे माई। का बिट्टी? यहीं बैठी है और यहीं मोबाइल रखे रहे, ना देखात बा। कहाँ धरे रहो? यहीं तो रहा, कहाँ गए मोबाइलिया हमार? अरे यहीं तो हम बाटी, अब तो ना देखे तोर मोबाइलिया। कत्तो ना देखात बा, का भे? का भे रे? अरे हे सुन। का? हम तो चली गए घरा में, आए रही राम खेलावन बा धनिया मांगे। आ हम चली गए घरा में, ही रही मोबाइलिया करे माने गायब बा। जब ये ना आवत का भय, तब एकरे मतलब चुराई अरे मोरे बप्पा, उहै आए रही और केहू आई ना आए रहा। तब तो हम देखे के ना आए। हम तो चली गए धनिया नहीं, हम तो जान खिया चला, चला, पहले देखा कहाँ मोबाइल रखे बा, गायब कर दे, पता ना चला भाई, देखी जे। हे हो, हे। का? हे देखा, हमार भैया आ रहल है, ये मोबाइल देके गलक है हमके। निक बाय ना? बड़ी निक बा, लेकिन सारे के ऊपर बहुत गुस्सा बरत है। काहे के? गाड़ी लेत रहे, कहे 1 लाख रुपया दे दे, 1 लाख रुपया दे दे, देहेन ना सरऊ। और तोहे मोबाइल देहेन 32,000 के। का बिसुन माई, कैसन हमरे घरे? बेटवा। हाँ। तोहार मेहरारू गई रही हमरे घरे। हाँ, हाँ। हमार बिटिया तख्ता मोबाइल धर रही। हाँ, हाँ। गायब बा। इतना उल्टा पुल्टा जिन का, हमरे मेहरारू के ऊपर इतना आरोप जिन लगाओ, अगर हमार मोबाइल मेहरारू या सामने खड़ी बा। ए भैया, झूठ ना बोला, तू चौकी पर रखे हे बहिनी, तू पाती धनिया का आने गए, तोहार माई चोरी लगावे लगनी हमके। तो हाँ। पकड़े हो भाभी। ओए, तू शांत रहा। पता ना पकड़े हैं। का पकड़े? ओकर भाई नहीं, मोबाइल दे, वो दिखावत रहे मैं। तैं देखिए। दिखात रहे। नहीं, एकर कवर खराब हो गल, नया लगवाई तो दिखाई। दिखावा यार, ये मोबाइलिया। दिखा, दिखा ना, दिड़ाते। अरे तू पगला गया, खराब। मार दे बा, मुंह में टूट गया, ओकर भाई दे। तो भाई दियन खाली दिखाए दे, हम लोग मोबाइलिया हैरान। नहीं, नहीं, हर एक बेइज्जती हो जाए, खराब हो गइल। हाँ, जा, हटा। नहीं, तनी से दिखावे। हे। अरे, ई तो हमरे बा, हे देखा, अरे माई, देख रे। नहीं, हमार भैया दे रहा। हे बहिनी, हे, तू इतनी ढुड़नी चढ़ जदानी बाटू का हमरे घर में जात हो? हम ना जानत रहे। भैया देखा। नरजो के? नरजो रियलमी। नहीं, अरे, हम ना चुराए। तो नमो ना सीरियस बताई पावत है। अरे ना। चुराए के मोबाइल निकालत हऊ, हाँ? धनिया आने के भेजत गाऊ मोबाइल चुरा के लेके आऊ, है? ना दी, हैं? तू ना दी। हैं? यह घरे घरे करत हू, हैं? करे काहे बताओ चुरा के लेके आई रे? बताओ कहाँ चुरा लेके आई है? तू खरीद के ना देता तब हम चुरा ले रील बनावे खातिर। आऊ ने लाइन पे, जा बहिनी जा, लेकिन केहू से कहू, ओ जिन ना हमारी इज्जत के लुटाई तोहार जाए। इज्जतिया ना है, हम 10 जने से कहब, हे भैया, हे, हे। जिन कहा, जिन कहा। सुनो भैया, पंचोला। अरे करो ना वो। काहे ए भैया, ए खेलाइन। ए बहिनी, ए बहिनी, तोसे हाथ जोड़त है। ये हमार मोबाइल चुराई ले। मोबाइल भैया, धनिया के बहाना हमार मोबाइल उठा लिया। अरे बापा रे बापा। अरे बाप रे बाप, अइसन बाटू तो। कुछ ना। हमरे दुआरे कभौ जाऊ जिन, हम भलमनसाहत बा। चल माई जाए। जितना अपने में रहाई ना, उतने में खुश रहा कर। सही कहत बा, हमार टूटे ये मोबाइलिया से। हे भैया, हे तोहउ सुन ला। जिन रे, चल रे, चल रे। चटनियो ना मोबाइल चोराई है। आज के बाद कोई के सामान, आज के बाद ना कोई का रखा सामान तक छूबे न करब, न चोराइब। काहे से कि एकर इल्जाम ही मिला हमका। आज के बाद हम कोई के सामान चोराइब वोराइब ना। जितना हमरे बा, हम उतने में खुश रहब। अपन टूटल की मोबाइलिया लेके हम नैहरे तो बतिया लेबा करब। हे भगवान, कान पकड़ दे, आज के बाद ना चोरी करब।